जौन उनके नौकरानी रहत हैं, तेरिया दासी रही, तो रानी भूखी नहीं रहत रही। छठी रानी भूखी ना रहे, और चेरिया भूखी रहत रही। तो ये छठी आई, तीन छठी, तो चेरिया कही रानी से कि रानी, जाई हम भूखी बाटी, छठी माई के व्रत रहबे, जाई हम नहाए आई गंगा जी से। रानी कही, जा ठीक बा, जा नहाए आवा। चेरिया जो जाए लागी नहाए, तो अपन लड़का लेके जाए लागी, तो रानी के बेटवा जिद करे लागे। रानी के बेटवा कहे, हमहू जाब गंगा जी नहाए, हमहू जाब गंगा जी नहाए। तो चेरिया मना करी, कही, "नहीं भैया, तू ना जा।" रानी मना करी, "नहीं, तू अबे छोट है, तू ना जा।" तो नहीं माने, कहे, "नहीं, हमहू जाबे, हमहू जाबे।" दुनो समौरी रहे, चेरिया के लड़का और रानी के लड़का, दुनो समौरी रहे। दुनो जने के लेके चेरिया कही, "ठीक है रानी, हम लेके जात ही, अब इनका हम नहवा के दुनो जने के लेके आउबे।" कही कि ठीक बा। अब चेरिया गई, दुनो लड़कन के नहवाई गंगा जी में, गंगा जी में नहवाए के और लाए के कगारे पे बैठाए दी, तो अपना घुसी नहाए। तो जैसे अपना गई गंगा जी में नहाए, वैसे मगरमच्छ रानी के लड़का के लेके चला गया, गंगा जी में घुस गया। तो और उनका चेरिया के बेटवा चिल्लात बा कि "ए माई, ए माई, देखा," उनका नाम लेके रानी के बेटवा के, वो गंगा जी में चला गए, गंगा जी में चला गए। और चेरिया निकरी तो देखत यहाँ मगरमच्छ ऐसे मुँह मारे अंदर लेके चला गया, लेके चला गया। तो चिल्लात हैं, रोवत हैं, छटपटात हैं। चेरिया का कौन जवाब देइहैं रानी से, नहीं अपनी जिम्मेदारी पे। तो अब भाई, अब रानी का कही, वो चेरिया का कही, अपन लड़का लिए, अब हुआँ से अपन छटपटात के, रोवत के अपन चली आई। चली आई तो रानी से कहे लगी, "रानी, रानी।" कही, "का?" कही, "हमसे बहुत बड़ी गलती होइ गई और तोहार ऐसे ऐसे भैया जौन बा मगरमच्छ लेके चला गा।" तो कहा कि रानी कि अब रानी सुनी तो छटपटाए लागी भाई, अब छठी के दिन लड़का मगरमच्छ लेके चला गा, तब अब का करें बेचारो? तो रानी कही, "ई चेरिया तोहार एमा कौनो चाल बाय, एमा चाल तोहार कौनो बाय, तो तोहार लड़का तो नहीं लेके मगरमच्छ चला गा, हमार लड़का कैसे लेके चला गा?" तो चेरिया कही कि "रानी, हमार एमा कौनो गलती नहीं ना, हम दुनो लड़कन के नहवाए के और कगारे पे लाके बैठाए दे रहे, हम नहाए गए, तो इतने मगरमच्छ आए, सब हम पकड़ के लेके चला गा।" तो राजा के काने तक खबर गए। राजा कहे, "एमा कौनो चेरिया के चाल है, जरूर एमा कौनो चेरिया के चाल है, उनका लड़का बच गया, वही रहा, हमार कैसे नहीं बचा?" भाई सही सबे कहे ऐसे कि दुनो लड़के इकट्ठे बैठे हैं, कैसे हमरे चला गए, इनके नहीं गए। तो राजा के जो काने के अब गए कि हमार लड़का मगरमच्छ लेके, तो चेरिया के लड़का के राजा का के मरवावे के कह दे। अपने नौकर चाकर से सबसे कहन कि चेरिया के लड़का का मार डारा। तो कहे, "मारा ना।" ओका भुजवा के बोलाए। भुजवा से कहन कि भार खूब बारा, और खूब भार झोंका, खूब लकड़ी डारा ओमन, और वही में जिंदा इनका चेरिया के लड़का के डार दे। तो अब चेरिया रोवत यहाँ हाथ पकड़ के, गोड़ पकड़ के राजा के कि राजा साहब, ऐसा ना करा, हमार कौनो गलती नहीं रही, राजा साहब, कौनो गलती नहीं रही। अब राजा का कहे कि चेरिया के आँखी के सामने जिंदा जौन बा, चेरिया के लड़का का भारे में झुकवा दे। भारे में जो झुकवाए दे हैं, तब चेरिया छटपटात हैं, खूब रोवत हैं। भाई, जो लड़का के छठी के दिन, वही दिन लड़का के भारे में झोंकवाए देन राजा बिना गलती के। उनका तो कोनो गलती नहीं रही। अब तो उनका झोंकवाए देन भाई, चेरिया के पीछे लगाए देन सिपाही का कि इनका पकड़ के ले आओ। चेरिया के भागे ना पावे का तो ये। लेकिन चेरिया अब दुखे के मारे बेचारो भागे, भाग के अपन जीव छिपाए के गई। खूब घनघोर जंगल रहा कि वही जंगल में जाए के छुप गई। उनके नौकर चाकर इनका पाए नहीं, चेरिया का नहीं पाए। तो राजा कहे कि चेरिया का जौन बा चाहे जहाँ से हेर के लेके आवा, उनके लड़का तो झोंकाए दिन भारे में और चेरिया के पकड़ के लेके आवा, लेकिन चेरिया के नहीं पाए। चेरिया का कहीं वही जंगल में, खूब घना जंगल रहा, ये कुश, ढाक, महुआ, तिन्नी, ये कुल होत रहा, नदी रही, तालाब रहा, तो वहीं रहा, वहीं अपन वही किनारे। तो का कहीं यही कुसे के झोपड़ी बनाई चेरिया। कुसे के झोपड़ी बनाई, कुसे के झोपड़ी बनाए के और जहाँ वही नदी तालाब के किनारे से तिन्नी के चाउर ले आवे। तिन्नी के चाउर नहे से निकोले, ये चौरा नहे से निकोले, वही जंगली भैंस रही, वही जंगली भैंसी के दही, दूध निकाले, वही दूधे में तिन्नी के चाउर कुस ले आवे, महुआ के पत्ता बनावे, महुआ के पत्ता ले आए के दोना बनावे, दोना बनाए के वही में कुस कुश गाड़ के वही नदी किनारे वही के रोज नित पूजा करत रही। हम सब तो साल भर पे एक दाईं पूजा करी थे। जब उनका राजा बेटवा उनका झुकाए देन धारे में, तो वो नित पूजा करे लगे। रोज डेली उनका ये काम रहा। महुआ के पत्ता तोड़ लावे, महुआ के पत्ता के दोना बनाए के ओहिमे तिन्नी के चाउर, दही, महुआ सब धइ के, महुआ के पेड़ ओड़ रहा, वही महुआ बिन उनके अपन में विश्वास रहा, नाहीं छोड़ी। हाँ, नाहीं छोड़ी। छठी माई के भरोसा वही रही, छठी माई के आसरा रही, वही छठी माई के पूजा पूरा साल की। पूरा साल की जो 2 दिन छठी रहि गए, ये आज जैसे आज छठी है तो कल 2 दिन ऐसे छठी रहि गए, तो जब सोई के उठी तो नहीं तो लेटी रही चेरिया जंगल में अपनी कुरिया में, तो उनके बेटवा के आवाज सुनाई पड़ा। तो कहा थे, "ये तो हमरे लाल के आवाज आवत बा, जान पड़त बा, हमार लाल बोलावत है का हमका?" तो इधर उधर देखत हैं, कतो नहीं, झझक के उठ के बैठ गई। लाल उनके कतो नहीं, कहा कि अच्छा, ये हमका सपना देखात रहा, जो हमार लाल हमरे आँखी के आगे धारे में झुकाए उठे, तो हमार लाल कहाँ से अइहैं? कहाँ से हम लाल हमार मिलिहैं हमका? अब यहाँ छठी है, हे छठी माई तू जाना। अब तो वही लागे का कि उठ के आए के बैठी बाहर, बाहर बैठी तो और इधर जब ये बाहर बैठी आए के उनका देखाने से, उधर जहाँ भारे में झोंका रहन हुए, राजा जहाँ झोंकाए रहने, वही भुजवा के घर से, वही भारे से निकल के उनके बेटवा ऐसे खड़ा हो गया। खड़ा हो गया छठी माई के कृपा से, खड़ा हो गया। हाँ, खड़ा हो गया, खड़ा होइके ऐसे गाँव की तरफ जाए लागे। जब गाँव की तरफ जाए लागे तो सब गुहार लगाए, कहे, "अरे, ई तो चेरिया के लड़का ही, कैसे जिंदा हो गया?" सबके सामने, गाँव वाले के सामने भारे में झोंक दें जो लड़का का, राजा झोंकाए दें, तो लड़का कहाँ से जिंदा हो गया? तो राजा के काने खबर गए, राजा तक गए कि राजा, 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 चेरिया के लड़का तो भारे से निकल के जिंदा होके निकल आवा। इतना जरत रही, आग रहा, उमर कैसे जिंदा हो गया? तो राजा भाई देखेन, कहे, "हाँ, ये तो चेरिया के लड़का ही, कैसे हो गया? हम अपने आँखी के सामने, अपने हाथे से नौकर चाकर से कहि के हम अपने आँखी के सामने चेरिया के लड़का के हम भारे में झोंकवा दिए, तो ये लड़का कहाँ से जिंदा हो गया?" वही लागे भाई, राजा चेरिया के लड़का के लेके निकल पड़े। बड़े बड़े विद्वान ज्योतिषी के सबसे पूछेन, कहें, "जब हम अपने आँखी के सामने लड़का के हम भारे में झोंकवाए दी, तो लड़का कैसे जिंदा होइ गया?" तो ज्योतिष सब कहत बाटे कि इनके महतारी अभी जिंदा है, ये लड़का के महतारी जिंदा है अभी, और वह छठी माई के पूजा करती है, पूरा साल पूजा करती हैं, बहुत जप तप से, उनके पुण्य प्रताप से, उनके आशीर्वाद से लड़का उनका जिंदा है। विश्वास है, विश्वास, श्रद्धा भक्ति से वो पूजा करती हैं साल भर से, तो उनके बाप बेटवा जिंदा है। तो कहें कहाँ मिलिहैं? कहें जंगल में मिलिहैं, जा वहीं देखा जंगल में चेरिया बाटी, कुश के झोपड़ी बनाए के वहीं बाटी साल भर से। राजा, रानी और चेरिया के लड़का राजा लेके गए जंगल में। जो जंगल में गए तो चेरिया वही कुश के झोपड़ी के लगे बैठ के रोवत रही। जो रोवत रही तो राजा देखें तो राजा कहा, कहा, "चेरिया, ई काहे बरे रोवत है?" कहे, "का करी राजा साहब, आज छठी है, अब हमार लाल के झोंकवाए गए आग में, हम कैसे पूजा पाठ करी? कही लिया तोहार लाल लेके हम आवे।" तो लाल लेके अपन गए रस लगाए। ये छठी माई जैसे चेरिया के लड़का के वापस दिहू माता रानी। ऐसे सबके रक्षा करा, सबके लड़का कैसे रक्षा करा, माई तोरे सहारा। विश्वास सब हमने समझे के होई ना। चेरिया, तो वह राजा फिर अपन चेरिया के लेके अपने घरे गए, महल में गए अपने। चेरिया फिर, चेरिया कहीं कि, तो राजा कहे, "हमहू तुहू चला व्रत रखी।" तो राजा और रानी दोनों जने व्रत रखे। तो रानी कहीं, "हमार जो लड़का मगरमच्छ ले गया, तो हम कैसे व्रत रही?" राजा कहे, "नहीं, चला, सब कुछ लेके हम जुहावत है, चला तू व्रत करा।" राजा, रानी, चेरिया, चेरिया के लड़का, सब जने गए तालाब, उनके बहुत बड़ा सगरा रहा राजा के, वही सगरा के किनारे कुछ घास खूब जामा रहा, वहीं गए, पूजा उजा करे लागे, ऐसे बिछाए के सब जब पूजा करे लागे, तो जब चढ़ावे लागे तो वही कुश चीर के छठी माई रानी के लड़का का राजा के कोरा में दी, राजा के लड़का का ऐसे कोरा में दी, कहीं लिया राजा, गलती तो बहुत करे रहा, लेकिन आज छठी है, छठी माई तो पूजा करे आवा, तू आपन लड़का दे। राजा के लड़का राजा के कोरा में दी। वही दिन से राजा, रानी, चेरिया सब हमेशा छठी माई के पूजा विधि विधान से करे लागे। उनके राजपाट लौटि आवा राजा रानी के, चेरिया के, सबके छठी माई जैसे उनके सबके राजपाट लौटाए, उनके लड़का लौटाए, हे माता रानी, ऐसे सबके ऊपर दया करा, सबके साथ चमत्कार करा। बोला छठी मैया की जय। जय माता रानी। चमत्कार देखाओ ना, कितना कुछ है। चला, इनके महिमा बहुत अपरंपार है। सब देवी देवता, सबके महिमा अपरंपार। अरे नहीं तो हम छाती पालत ही सबके लड़कियां होता है। गला खराब है। इधर देखो। राजा रहे न तो राजा के, मने राजा के लड़का विदेश रहत रहे, बाहर। और महतारी पुरनिया रही, अब ये घरे रहत रही, तो इहो छठ पूजा करत रही है। एक दिन छठी करत रही, दोनों व्रत रहत रही। तो कहे कि "ये छठी माई, ये रोज रोज बुढ़िया बिस्तर पे पेशाब कर देती है, रोज कइ देत है। और हमार मने वो वाला छठ है, ये वो छठी हमार दोनों कुल भंग कर देती है।" रतिया आवत उनसे हम सारी कहानी बताई। तोहार माई रोज रोज कह देती, कितना हम तोहरे सफाई, कितना मने करी, हम पूजा पाठ करके यहाँ कुल में लागी। तो हमरा बोलत ही वहाँ से कहती है, "बच्चा तुम्हें हम भार होइया, लड़का और पुरनिया बच्चा बराबरे होत है।" बराबर होत है। तो हम ना ये फुटकारा, हम हिसाब ना ही करी। कहीं ना ही कुछ झूठ बोलत ही, झूठ करत ही। कहीं, "अरे अच्छा, छह दिन बाकी बा छठिया, हमार लड़का तो आई जाई, 6 बाद, मने 5 दिन बाद छठे दिने, फिर छठी व्रत आवत बा, हमहू रहब, तुहू रहबू, लड़का का हमहू छठियाई, तो ना लड़का छठियाई, हम अपने लड़का छठियाई।" कहीं, "अरे अब बूढ़ी नहीं, अब अपने लड़का छठियाई।" कहीं, "बूढ़ी बूढ़ी ना कहा।" ये व्रत तो ऐसन होत है कि मरद तक का मनई व्रत रहत है, छोड़ नहीं जाए। हाँ, तभी तो कैसे कहत है? छोड़ब नहीं हम, जरूर जब हम मर जाए, तबे व्रत छूटे। बेटा व्रत जाना अमर रहत है हमेशा, जब तक महतारी जिंदा रहत है। तो कहियो कही कि अच्छा ठीक बा, आवत तो हैं, बाहर सारी शिकायत लगाई। अच्छा, आई के मने एक दिन बीता, दो दिन बीता, तीन दिन, और इधर चल जाओ ना, इधर आओ। ये यहाँ। बराबर बैठो। चार दिन बीता, पाँचवें दिन राजा लड़का आई गई, बाप रही नहीं उनके, बस महतारी खाली रही पुरनिया। तो आई गई तो ये शिकायत, पाने में पत्ता शिकायत झूठा लगावे लागी। तो कहीं बताओ, बिना व्रत हुए, अब बुढ़िया ऐसे ऐसे पेशाब कर देते बिस्तर में। बिस्तरो बंद है, और नीचे कर देती है, अपना गोबर गाय कर देती है, खुद पोती थे हम। तो राजा लड़का कहीं कहीं कि अगर ऊपर पोतती है, तो कौन सा तो बुरा कर देती है? अच्छे तो करती है, और उन्हें कोई प्रकार से हम कमात खात हई, हमार बड़ा घर दुआर है, खेत बारी है, धन दौलत है, हमें कौनो चीज की कमी ना आई बा। उन्हीं में हमरे माता के आशीर्वाद से। और जानत ही सब, तुम छठी भूखा रहत है, छठ भूखा रहत है, तो साक्षात तोहरे घर में छठी माई बैठी है, तो काहे परेशान है तू? ये बात रोज पेशाब करी, पेशाब करी, पेशाब हमार माई नहीं करती। कहीं अच्छा ठीक बा, हम तुम्हारे यहाँ देकर रंगे हाथ पकड़वाई। तो कहीं ठीक बा, तुम्हारे रंगे हाथ पकड़वाई। तो कहीं ऐसा बा, तू जौना चक्कर में हो ना, तो भुलाई जा। हम आज इतने दिन से भले विदेश के 3 साल पे, लेकिन हम आई गई उसको। बहुत सोच के भुलाई जा। हमार माई हमारी गुनाह करे थे ना, पेशाब करते ना, हम अपने माँ के रात कभी अपनी माई लगी सोई, हम जगह जगह ले जाएंगे पेशाब करवाई। तो कहीं कि ठीक बा, सुते देखा, देखा फिर भी कह देती है। तब कहीं कि पागल हो, सब नहीं कहे चाहिए। अरे बाथरूम पहले तो अच्छा लागे। हम अच्छा चला ठीक भैया कहा, लेकिन करे थी तो गंदा काम तो करे थी, लोग इतना नहीं सफाई। पहले अच्छा ठीक बा, तो जौन बा, वहाँ में तो वहाँ करे लगे सो। करबा नहीं की भी हो। जैसे बिहान छठी हुए, तब आज फिर वो सोई। मने दुनो तीनों दिन महतारी लगे, वो सोई। जब छठी आए, तो कहीं कि ऐसन में कुछ सब सामान जुगवाओ, और बिहान दिन छठी हुए, और हमारे पर नहीं लगे ना सोए, हमारे वहाँ लगे सोए। कहीं काहे बिहान नहाबे धोबे, बाल धोबे, कर करे लगे सोए। मैं पूजा पाठ हमार माई करो, तू करू शान से। हम अपने माई लगे सोए। ठीक बा, तो का करें हम लोग? जब यहाँ हमारे बेटवा हो जाए, पानी डाल दे, बिस्तर डाल दे। रोज एक लोटा पानी डार दे, रोज डार दे, और वो झूठा कहे कि बाथरूम करे हो। कहन, अच्छा ठीक बा, हो सकत है भाई करत हो, उन्हें विश्वास मान ली। तो वो रात ही जब जाए बेटवा बाथरूम करे, तो अपने माई चली गई कि ये माई, तू चला गया बाथरूम करबो? नहीं, नहीं भैया, हमरे नाई लाज मारत हो, हम नाई जाब, जा तू कह। तो वह दिन अपना कह के आइन, तो जैसे बिहान रहे के बाद वैसे फिर वो चला गया, तो मैं दाँव मिल गए। फिर वो डार दी लोटा पानी, तो डार दी तो बूढ़ा देखत ही आगे पीछे ऐसे ऐसे, मने कहाँ से पानी आ गया, हम तो बाथरूम करन नहीं। पूरा छाया हुआ जगह नहीं है। तो देखे ताके कहीं कुछ दिखाता नहीं, गिरा हुआ, अपन धीरे धीरे चली गई। फिर वहाँ उनके आए तो नहीं, तब कहीं देखा, जब देखा तब मैं बदल गया। हाँ, मैं बाथरूम करना। कैसे, कैसे तुम सबकी पूजा करेंगे? हम तो भाई करब। कहीं चला ठीक है, महुआ। महुआ के लिए चाउर, कुश, भात, सब गहना गई लाई के मने सगरा, दुआरी पे सगरा दुआरी पे सगरा खोद दे, कुश और भात, ये सारा गाड़ दे, महुआ में। ले चला कुछ। कहीं कि हम तो तैयार हो जाना है, अपने माई जाना है, हम लोग के साथ में। लेकिन तो बदले भी कुछ होते नहीं रहा। तो हम लोग चाल गए, समझ गए। अच्छा, ये वजह हमार माई बात ही करत थी, तो एक काम करा कि इन्हें ले चलो नदी फेंक दो। अपना लड़कवा उनका कहे, दिल पे पत्थर रख कर, छठी माई गए, हाथ जोड़ कही, माई महतारी माफ की, हमें ये परीक्षा दे बहुत जरूरी बा। हम हमरे माई माफी चाहे। और सब माई भूखी रहती, पूजा करे थी, लेकिन आज उन्हें हम नदी परवाए। तो ये कहीं कि नदी पाकर परवा बा, ले चला जंगल में, जंगल में छोड़ दो। उनके मन में रहा तो आगे उन्हों बढ़े। हाँ, कहीं कि चलो जंगल में छोड़ दो, नदी में परवाह, ठीक नहीं है। हम अपन महतारी फोन किए, महतारी हमारा पे आई। महतारी संगे साथ से पूजा करवाओ छठी माई के। हाँ, अच्छा, पर उनको समझौता रहे कि कोनो चाल बन नहीं। लेकिन अपने महतारी के भाई, वह एक कदम बढ़ाई के नहीं, अपना ही लेके गए। पतोहिया, ये जंगल में छोड़ दिया। जंगल में छोड़ दिया तो बेचारे बूढ़ पुरनिया मने रोज के कहते हैं जंगल में। लड़कवा इशारा के लिए तो यहीं रहा, तो जंगल में रह गया, अब घर लायक नहीं है। रोए जाते हैं, लेकिन अब का करें, ऐसे कहे जाते हैं। जंगल में महतारी को छोड़ के दोनों का घरे चला आए। उनको सूर धान बार परा से उन गाड़े गोड़े रहे, कहीं चला पूजा करा, उनका महतारी आई, तो अपन माई लेके दे गई। पूजा उजा की, पूजा उजा की, बूढ़ा भी जंगल में, वो के पूजा के मीटिंग में पूजा पाठ हो ही गए। अब होता रहा, तब तक वो लड़का उनके पास ही फंसा दिए वहाँ से। कहीं ना तो मैं भी करा, कहीं तो हम कहीं काम करके आओ, कहीं तो हमारा भूमिका बा ना, हमारा काम बा ना, हम आओ। कहीं ठीक बचा, जल्दी आया। तो चला गए जंगल में, वहाँ कुछ गाड़ दे, महुआ के सारा गाड़ दे, सब कुछ ले जाके महतारी दे आए अपने। और पूजा पाठ करवा के छठिया उठिया दी माई बन के, तब वो घरे लग जाते हैं। और झूला बनाए दे खूब सुंदर। कहीं तू झूला आए इसका, हम तुम्हें देख पाले माई, तू ही पड़ी रह जंगल, तुम्हें कोई तकलीफ नहीं हुई। और के छठी माई है रक्षा की। वही कुशे में से आए के छठी माई मंदिर, उन्हें बोल पूरा नहीं, उन्हें बोल पूरा नहीं। तो वही बूढ़ा कोई झलुआ झुला हुआ। साल भर तक वह ये जंगल में रही महतारी में, वही झलुआ झुला में। और अपने जहाँ खियावे पियावे, उनकी छठिया माई उनके देखे सुने। अच्छा, यह माई भी यहाँ अपन पूजा पाठ की, लेकिन उनके आए आदमी, तो वही की अपन पिठिया देखावा तो काहे पीला पीला लागत बा। कहीं ना, लेकिन पिछले साल माई हम लगाए रहे था हल्दी के ना, तो हम तो आए नहीं रहे, हमने बंडी लगाए दिए रहे, वह बंडिया पहिरे है आज हम। तो हमार महतारी लाए तो कम से कम वो बंडिया पहिर ली। तो छठी माई का पता से बदल गया हम। तो कहीं कि अच्छा चला ठीक बा, अपन लड़का बोलाई, अपन लड़का बोले, अपन लड़का छठियाए उठियाए, पूजा पाठ की, और पूजा पाठ की करी, तुमने चाउर हुई, भाई हम अपना खातिर अलग खा रही, जब एको महुआ और तुमने चाउर, चना, जो भी धरे हैं, कहीं सब का तुमने गले में प्रसाद बांट दिया। और अपना खाए ला। तो पहिले वह निकाल के अपने महतारी के धइ दिहिन किनारे, जाके माई तुम्हारी खाए व्रत तोड़ी है। ओका धइ दिहिन, ओकरे बाद सबका पूरे गली में प्रसाद बाँट के आइन, अपनो खाई लिहिन। खाए और तो ऐसे ऐसे साल भर बीत गए। फिर जब वो पूछत थी, तो कहीं ये बहुत मने रोवा ओमे, कि मने आज माई हमारे की हमरे माई रह गई है। कहीं ऐसे काम करा, हमरे माई को जंगल में छोड़ जा रहे हैं ना, तो चला अपने माई छोड़ दो जंगल में। कहीं हम काहे अपने माई छोड़ी, हमार माई तो नीक है, ना कहीं पेशाब करे, ना गंधाए, ना कुछ। इतना नीक हमार महतारी है, महतारी हमार सेवा करे, हम महतारी सेवा करी, तो सबको सेवा करा। कामा हमहू लालन पालन करा, हमरे माई लालन पालन करा। एकदम सही बात कहा तू, तू तुम्हारी होशियारी है, पढ़े, मतलब माने पढ़े पंडित के बिटिया हो। कहीं तो का धनिया मुनिया समझे हैं हम, हमारे बाप भाई बहुत अच्छा खेतिहर है, पढ़ा लिखा है, हम ऐसे ऐसे घर के बिटिया नहीं हुई, संस्कारी हमरे अंदर बा। कहीं तरह हमको कितना कुल संस्कार बड़ा कि छठी माई नहीं बूझ पाई है, कहाँ चुड़िया चली पड़ कहीं कि ठीक बा, तो हमरे माई छोड़ी आ रही ना, तब कहीं कि काहे ना हम छोड़ी? तो माई उनके जब रात में सोई गई, अगले दिन तिनछठी रहे, जब माई जब सोई गई, तो मैं का किया राजा, तो मने लड़का उनके माई को भी कपड़ा सुधे, उठा के लेके जंगल में छोड़ आए। अपनी माई उठा लाई। और अपने माई को उठा लाए, सुबह साड़ी कपड़ा पहनाई। अब की लाई के यहाँ धान परात सारा जो भी सब होता, सब जो आई के यहाँ सब करवाई के महतारी बैठाई दी, कहीं माई तो उसे ओढ़े रही। अब मुँह ना खोले बाबू उनके सामने, कहीं ठीक है, तरफ तो माई एक तरफ महतारी उनका बैठी, एक तरफ उनके मेहरारू रानी बैठी। तीन दिन पूजा पाठ की बड़े धूमधाम से। मैंने कहा कि माई, सुनत हो, अगरिया ले अपना करा। और जब है लास्ट में बोले ही पड़ा कि माई, जब हर बार तू ही करत हो, तू ही अगियारी करा। कहीं माई, महतारी और सास, सब कहीं महतारी और सास एक ही। सास की है तो तुमको कुल नहीं। छठिया माई ने हमें दिमाग दी, कैसे कहा? तो जान गई सास है ना? नहीं जान नहीं पाई, मतलब वो अपने मुँह से कही ही चीज कि सास और महतारी दर्जा बहुत ऊंचा होता है, चाहे सास का करे, चाहे महतारी। तो मैं कही कि ठीक बा, हमहू भूखी रहत हैं, तू भूखी रहत है, 17 दिन पूजा करत रहे, कोनो बात नहीं, एक जगह अगिया दू तरफ कह देत है, वही में एक तरफ तू अगियारी करे, एक तरफ हम अगियारी करे। सास पतोह दोनों जन का हो गया, तो चौकी पे कहीं ना, नहीं, हाँ, चौका ना, पहले पूजा करा। अरे, पूजा के बीच में बोलना ही चाहिए। कहीं ठीक बा, तो तीन जन सास पतोह अगियारी की, पूजा पाठ की, सब कुछ की। और ओकरे बाद उठे, तो प्रसाद मने बूढ़ा माई जन रही होते, निकाले। अपनो खाए, वही अपनो खाए, थोड़ा कुछ पतोहियो दी, अपने बेटाओ दी, सब खाइस पीस, और खाए पिए के बाद कहीं कि रे, जाना था, शाम को हम लोग कहे माई, चलो चले, लड्डू फेंक देवा जाए। अब तो हम मरे हैं, तब चाहे चीज को खाई दे। अरे हाँ, हमको बुलाए रहन साल भर, हम तो जानता ना है कि नहीं। चलो, आओ, चलो। अपने माता जी ले जाके घर में कर दी। कहीं के लिए करी ना, नहीं रही। दुनो परानी गए, तब उन्हें जा पहला राह के आए, वही वेशभूषा में। अपने मैं सास के, महतारी के यहाँ गए, तो सास को वहाँ अपना थी, वही कपड़ा में वो तो कहाँ आए, जन करना चलना ही। यहाँ चील कौआ और शेर सब घूमत है, हम खाए जाइए। अरे आओ देखी, बताओ देखी, प्रसादो नाई खाई, प्रसाद धई। इन्हें चाउर खा के व्रत कई जात है ना, पानी नाई पी और अपने उठवा में लाग रही। तो दोनों परानी गए, जब देखत है महतारी उनके, मने इनके जान के हमार, इनके महतारिया है, बस वो कहा कि कहीं ऐसन बा, हम मूड़े के पकड़ा, हम गोड़े के पकड़ी। और बीच धारा में ऐसन फेंका कि बाहर चले जाए, ऊपर आए नहीं अपन धारा। हमें हम देखा नहीं चाहे। कहीं ठीक बा तो हंसा खाएं। हंसा खाएं, कहा खाएं कि सही है कहा थे। जरूर सच्चा कहा बा कि कहानी गलत नहीं, कहानी सही है। तो चला, जब ऐसे हमारा माता पहले का सच्चा रहा, कहानी बा ना। तो चला उठाओ। अब उनके हिम्मत नहीं पड़त बा कि कितना है अपने माता लिए, तो हमारा तो सास हुआ। अब हम बीच नदी में कैसे फेंकी? संकोचात है, लेकिन कहा थी तो सब मुँह ना खोला, हाँ, मुँह खोलो भाई, अपना के मुँह नाहीं खोले दी। ये लपेट उपेट के ऊँचा कर दिया। लपेट के, और कहीं ऐसा नहीं, पीला वस्त्र लाई, पीला वस्त्र लेना, आज छठी माई पीला सब चढ़ा। उनके दिन है, मने महिमा करी है छठी माई, उन्हें के भूल चूक माफ की माई महतारी, और वो हमने थोड़ा हो गया, बल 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 रोवे लागे, लेकिन दोनों गोड़ पकड़े और उनके बिटिया अपने माई के मूड़, मने सिर के तरफ से पकड़ी। कहीं ऐसा बना रखने का बीच धारा में चली जाए, और वापस न आए। मैंने ठीक है, कहीं ऐसा ना आए, ऐसे ऐसे झुलाए के अपने पास। अब वो लोग दू ठो पत्थर रख के, ओकर बाद दू तीन ठो ऐसे ऐसे झूला मारे, सबको से बीच धार में बाहर चली गई। जब बाहर चली गई, तो कहीं कुछ सोचे रहा, उनके अपने आदमी कहीं चला हो, गए, गए घर के कलेश। कहे ना, सही है बात है, घर के कलेश तो गई कि हाँ, सुख शांति से खा पिए हम लोग, कहीं ना। जब लौट के घरे आवत है, तो महतारी उनके पूरी, सब्जी, हलवा, सब चीज बनाए के रसोई में अपना चमन कर दिए हैं। और सारा चीज कई के अपन आराम से बिस्तर लगाई के अपन बिस्तर में महतारी उनके बैठी हुई, पान काटत हुई डलिया। तो कहा थे कि अरे, ये तो देख कैसे चौंक गई, एकदम के बोला गई जब सोना पकड़ के बुझा कर ले राजा कर। कहीं ये बताओ, के हो बैठा भैया? कहीं अरे छठी माई हो। वो हम्मा हमरे माई प्रकट करी, नदिया में से हमार माई आइ गई। कहीं कहा, तो कहीं कि, हाँ, तो कहीं हमार माई तो आइ गई, लेकिन हमार माई। हम तो अपने आप को बहुत जाने लगाए थे। हम नदिया के बीच गंगा में भारत लगवाई हुए, तोहार माई रही। आई हमार माई हुए। फिर वह दौड़ दौड़ गई छठी माई को सीता करी। वो भारा परी हाथ गोड़ जोड़े नहीं कहीं, अरे हमसे बहुत बड़ी गलती हो गया माई माता। रक्षा की मारे माई, मुँह ऐसने जगह लग जाए, जाए के बच गया, हमें चील कौआ नहीं मिला, चले जाओ गंगा माई के धाम में। वो कहा कि जय हो छठी माई, ये क्यों सबके माई माता, सबके रक्षा की, सबके रक्षा की, सबके रक्षा। हम जोड़ा कह देती हैं, तो तुम्हारा गाना वाना गाना। छठ तो बोल चाहे, चाहे कहानी।